या बहिनी, दुलहिन, हाँ दुलहिन, या दुलहिन। हाँ सासू अम्मा, यही नहात रहेन है, नहाई ले कपड़वा पहिर के तब आइत हन। जाए रहा हमार बच्चा, कहेन रहा कि एतना बिजोड़ ठंडी होती है, एतना बिजोड़ ठंडी होती है, जैसे हमार बिटिया वैसे तुहू है। हमरे बिटिया तो रही नहीं, लेकिन बेटवा के जरिया से तुहू का पायन है, ना नहा धोवा करो, लेकिन तू मानत नाई हो, नहाई धोई लियत हो। सासू अम्मा, जानत नाई हो, चार जनी मुहारा पे आवत हैं, जात हैं, तो वैसे नाई ठीक परत है। नहाई लिया, मेकअप कर लिया, तो कुछ दूसरे चिक्कन देखाती है। अरे बच्चा, नहाई भई है कि नाई नहाई भई है? का यही ठंडिया मा लइके झावा रगड़त हिउ? आय, हियाँ आओ, हमें कुछ काम है, लेकिन तू तनिका सुनत नाई हिउ। हाँ? आइ गयन है सासू अम्मा, काहे अकताए हयू? बहुत ही अकताए दियत ही तू हम्मे। का हुआई सासू अम्मा? आय? का हुआई? देखो हम कैसन लागित हने। बहुत ब्यूटीफुल लागत हिउ बहिनी, बहुत ब्यूटीफुल लागत हिउ। काउ कही, हमरे आज ऐसे बिटिया होती त हमका दिनौ रात लिहे थरिया आरती उतारित, लेकिन नाई, चलो कौनो बात नाई है, बेटवा के जन्म दिहन है त पतोह पायन है, पतोह नाई, बिटिया है बिटिया, चाहे नहाओ और चाहे ना नहाओ, खाना मन कहे त बनावो, नहीं त ना बनावो, समझियो? हम बनाए के खियाए दियाबै, कहबो त तोहर गोड़वा हथवा दबाए दियाबै, समझियो? अरे नाही सासू अम्मा, यतना त हम करे खाती हइये हीन, ई कहाँ है कि नाई हीन? देखो बच्चा, देखो, हमार बिटिया नाई, पतोह नाई, बिटिया हो बिटिया, जवन चीज के तुहें जरूरत परी, वका हमें बतायो, हम लाए के तुहें देबै, कौनो बाती पर तुहें दुख नाई देबै। तोहरे महतारी से बढ़ के हम तुहार मान जान करब, समझियो? तनिको भर कौनो बाती पर मन मोटाव ना किहो कि मन मोटाव करे लागी। और बच्चा देखो, हमार बात तू अपने खूंटे गठिया लियो, झाड़ू पोछा चौका बर्तन ना करो, नहीं तो चेहरा पर धुमिल आइ जाई। घामे मा जाबो, अइबो, पानी भर के लइबो, त हम एतना कइ लेबे। जबले हम जिंदा हिन, तबले तू ऐश करव, और जब हम मर जाबे, त तुही कर करे के परी। घर धन तुहारे रही, त तीसरा दूसरा थोड़ा न करे अइहैं, समझियो? उ तो हइये है सासू अम्मा, लेकिन अतनी कस के ठंडी होती है, ठंडी के माहौल बढ़ि गवा है, तो हम देखी तहन तो हमरे नाई अच्छा लागत है कि बताओ, सास होई के तू करत ही, हम पतोह होई के बैठा रही, तो ई नाई ठीक परती है ना सासू अम्मा। अरे पगली, जब हम तोका अपन बिटिया ले मानेन है, तब काहे ऐसन सोचत है? देखा बच्चा, हम जात रहेन है सिवाने मा, सिवाने मा जात रहेन है रोड पकड़ के, और जाई तनी खेतवा देखि आई, नहीं तो बहेली ज्यादा घूमत ही, पूरा गोहुआ चर के साफ कइ दी है, समझियो? और एतना खाना बनाए दिहन है, अब्बे तोहार दुल्हवा आई, तो वका खियाए दिहो, और तुहो खाए लिहो। दिन भर में 20 मरतबा, 50 मरतबा निकाल निकाल खावा करो, कि ताकि मोटाए जाओ, सभे कहें कि हे कंठाही के पतोहिया बहुत मोट टाटी है, कंठाही के पतोहिया बहुत मोट टाटी है, और नाही तो सभे मजा लेवे लगिहैं, समझी? हमें वहमें कौनो दुख नाई होई। अरे खतम होइ जाई खाना तो फिर से बन जाई। ठीक है दुलहिन, आ हम जाइत हन खेतवा मा, तनी ध्यान दिहौ। ठीक है सासू अम्मा, जब तू कहत हिउ तब जाओ खेतवा मा चली जाओ, अपन नहीं है जल्दी आयो तब तिनहु जने बैठ के संघरिया मा खावा जाई, तब नीक लागी, समझियो? अरे बच्चा, हमार अगोरिया ना कराओ, जानत ही कि लेटा लपेट होइ जाता है, और केरा सौ केरा होइ जाता है, तब हमें हमार अगोरिया करबा तो झुराई कर कंडा होइ जाबो हमार बच्चा। देखियो, केहू के अगोरी ना करा करो, जैसे तोहरे भूख लागे फटाके निकाल के खा लिया करो, समझियो? ओकरे बाद में थरिया गोलिया गोलिया धरे रहा, आ हम आई के पूरा थरिया धोए के किचन में धर दिया भाई, ठीक है? ना तो सोचो कि अपन माई छोड़ के रहन है तब सास हुए, सास के जैसन करिहैं, नहीं। अरे हमहू बिटिया मानेन है, बिटिया पायन है, तो नाई करबा तो हमें कौनो दुख नाई है। और जब हिजरी पुतऊ भतारी काटब, ताना साही दिया है, उनके मुँह में डंडा खोस के खड़ियाए दिया भाई, समझियो? केहू के बात ना सुनियो, और जवन हम कहब वतने तू करियो। ठीक है सासू अम्मा, जैसे कहबू वैसे करब। ठीक है, जाओ खेतवा से जल्दी निपटि आओ, नहीं तो पूरी बहेलिए गोहुआ चर के साफ कइ दे हैं, तो जहाँ चार मन मिले तहाँ दुइयो मन नाई मिली। देखत हौ बाबू भैया, देखो हमार सास यही मेर के ही, वह हमें आपन पतोह नाई माने हैं, आपन बिटिया माने हैं। महतारी से बढ़ के सास होत ही, जेकर सास महतारी से बढ़ के मिल जाते ही, वनके किस्मत संवर जाती है, और जेकर सास महतारी से ज्यादा बिगड़ायल होत ही, उनके किस्मत फूट फूट के एकदम शीशा जैसे टूट जाती है, समझियो? तो हमार किस्मत बनि गवा है। महतारी छोड़ के आएन है, लेकिन महतारी से बढ़ि के, केतनो बढ़ि के है। अरे हियाँ तू का करत हिउ हो किचनवा मा? आय, किचनवा मा का करत हिउ? कहेन रहा वही अंगना मा बैठ के तू घमड़ैया मारव, त तू आए के किचनवा मा बैठा हौ। जानत नाई हौ, जानत नाई हौ। अम्मा अकेले खाना बनावत रहिन, त उनका अकेले मा भुअर लागत रहा। तब कहत ही कि या दुलहिन, जतना जल्दी होइ पावे, ओतना जल्दी किचनवा मा चली आवो। त नहायन है सटर पटर, ओकरे बाद मा आइके किचनवा मा पहुँच गयन है। अरे बाप रे दादा, मने बतावो, तोहरे ठंडी लागि जाई कि नाई ठंडी लागि जाई? आय, बतावा हमें, माई हमार गई कहाँ? आज हम उनका सबक सिखाई देई। मने बताओ, हमरे मेहरारू के खाना बनावे के थम्हाई गई ही, आय? अरे नाही बौरहा भयो, हम खनवा नाई बनायन है, अम्मा बनाइन है खनवा। कहिन है कि 50 मरतबा, 60 मरतबा भूख लागे, खाए खाए के थरिया गोलियाए दियो, ओकरे बाद में हम आइब कहूँ से चल फिर के पूरी थरिया बर्तन धोए के किचन में धई देबै, समझियो? उ काव है ना कि हमार महतारी जे नाई ही, उनके त बिटिया रही नाई, उनके जरिया से हम ही एक ठो हई, तो यही के लेखा तुहका अपन पतोह नाई बिटिया माने ही, समझियो? लेकिन उनके दिल मा दुख ना दिहो कि दिल मा दुख होइ जाए, आँखी मा पीरा होइ जाए, तो ऐसन कुछ किहो कि अपने बिटिया के रूप देखायो कि हमहू बिटिया लेखा होई, समझियो? अरे त हम वैसनै करित हन, तुहका काव पता चलत है? जैसे देखित हन कि बर्तनवा धोवे चल दिहिन है, पिछुहिया भागित हन, लेकिन हमार हथवा पकड़ के हमका बैठा देते हैं, कहिहैं ना जाओ, नहीं तो केहू देख ले तो यही होई कि अरे बूढ़ा के पतोहिया कवन मेर का है, समझियो? लेकिन हम एक बात कही तो बुरा नाई मनबो? कहो, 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 का कहा चाहत हिउ? हमरी महतारी के बारे मा बुराई ना किहियो, समझियो? अरे नाही बौरहा भयो, देखो हमार माई जनम दिहिन, 9 महीना कोखी मा राखिन, पाल पोस के एतना बड़ा किहिन, लेकिन एतना प्यार नाई दिहिन है, जेतना ले हम आज 4 महीना मा पाई गयन है। एतना प्यार, एतना मोहब्बत त हम पइबे नाई किहन रहा। माने के परा, माने के परा कि महतारी से बढ़ के सास होत हिन, समझियो? है त हम तुहसे बियाहवा के पहिले कहेन रहा, लेकिन तू कहत रहिउ कि नहीं, तुहार महतारी बहुत नंगिन है, बहुत कर्कश है, जहाँ देखो वहाँ लुगरी उठाई के कूद परत ही आगी मा, समझियो? ई नाई देखियो रहा कि हमरी महतरिया के दिला कैसन है, बोलिया कैसन है। हे सुनव हो, ओतके लिए माफी दइ दियो। हम नाई अब ऐसन कब्बो कहब, नाई देखेन नहा। तब हमरी मुँह से निकर गई रहा, लेकिन हम समनवा पड़ गए हैं आज 4 महीना से, सब कुछ हमें अंदाजा होइ गवा है, समझियो? अच्छा ठीक है, चलो खाना निकारो, हमरे भूख लाग है। माई हमार देखो कब आवत ही खेते से, कब नाई आवत ही। देखो, तोहरे भूख लाग है, चलो चल के निकाल दिया तहन खाना, तू खा लियो। अब्बे जब अम्मा आ जइहैं तो उनके साथे में हम बैठ के बात करत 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 खाना खाए लेबै, समझियो? नहीं तो सबके संघरिया में हमहू खाए लेबै। अभी जाइथन हमहू घूमे। अरे कंठाही बूढ़ा, कहाँ जात ही हो? हैं? ई कहाँ गई रहा दादा? का बताई दुलहिन, गयन रहा घरा में पियाज खतम होइ गई रहा, तब कहेन कि नाई हे लाओ 5 किलो पियाज लिहे चली खरीद कर, रोजे कहाँ चौराहे पर जाए मिलती है। अरे कंठाही अम्मा, सुनेन है कि तोहार पतोहिया कौनो काम नाई करत ही, पूरा काम घर के तू ही निपटारा करत ही। देखाओ ललिका दखिनहा, देखाओ मोटका दखिनहा, हमरी पतोह के बारे में अगर कुछ एक शब्द, 1000 शब्द बोलियो तो ठीकौ नाई परी, समझियो? अरे हमार पतोह नाई बिटिया होय बिटिया, समझियो? करे चाहे ना करे, तोहरे पचन के काहे कपार दुखाती है? देखत ही दखिनहा कैसन कपारे पर चढ़ाए ही पतोहे का, देखाओ कैसन चढ़ाए लिहे हैं। अरे नाही बूढ़ा, देखो, पतोहन का कपारे पर नाई बैठावे के चाही, उनका गोड़वे के नीचे रखे के चाही, गोड़वे के। और जब उनका कपारे पर बैठाए देबो, जब पुरनिया अवस्था आई जाई, तो वही में परेशान हो जाबो कि एक लोटा मांगे से पानी ना पइबू कि पानी पाई जाओ। अरे दुलहिन, जाऊ कुछ हुआ, तोहरे पचन के अगवा हथवा फैलाइब, तब तोहरे पचन कहियो कि आई के कंठाही बूढ़ा हमसे पानी मांगत रही है एक लोटिया, ना दिहियो, समझियो? लेकिन हमरे पतोहे के बारे में उल्टा सीधा ना कहियो भाई, हमरे बर्दाश्त नाई होई, नहीं तो हम केहू के एक्को करम बाकी नाई लगाइब, समझियो? अरे दखिनहिया, जानत नाई है, एकर पतोहिया बड़ी चालाक ही, बड़ी चतुर ही, लाई के कुछ कौनो सोखा वजह से कराई के खियाई दिहा होई, तब जाए के पतोहे के बिटिया बनावत ही। आय, बताओ, 6 महीना होइ जाती है, लेकिन इनके पतोह नहात नाई है। वैसे एक ठो थरिया नाहीं धोवती है कि एक ठो गिलास धोई दे, एक ठो थरिया धोई दे। बूढ़ पुरनिया होइ गई हैं, लेकिन वही ठंडी मा, इतना ठंडी बढ़ि गवा है, करते करत, करते करत राती होइ जाती है, लेकिन बैठे के नसीब नाहीं होती है कि बैठे के नसीबा होइ जाए। खबरदार, खबरदार दखिनहा मोटका, अगर हमरे पतोह के बारे मा कुछ कहिउ तो। बहुत तोहरे चटके जबान कैंची जैसन चलत है, इतना हम नाहीं बर्दाश्त कर पाइब, समझिउ? हम तो तोहरे पचन के पतोहन का नाहीं देखे गयन है, नाहीं बुराई किहन है, तो हमरे पतोहे का काहे बुराई करत हियो? हैं? मने बाप रे दादा, देखा भिनहवे भिनहवे हमार पतोह उठत है, नहाए धोए के लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाए के बार वार झाड़ के मेकअप कइके तैयार होइ जाती है। आ ये दहिजरी कुतवा वाला भतारी काटा, जही घर मा जाती हैं, वनही घर फोरती हैं। ई नाहीं कही हैं कि उनका घर बना रहा दी, फोर के बराबर कइ देत हैं। बड़की जीजी, देखो, बूढ़ा के गारी त हमें नाहीं बर्दाश्त है। जब इतना में बड़ाई करत ही अपने पतोहन के, तब चलो, आज चल के उनके घर के मजा लइ आवा जाए कि कितना उनके पतोह काम करत है। सही कहत है दखिनहिया, सही कहत है। चल, चल के पता लइ आवा जाई आज। खाओ बच्चा खाओ, ना लजाओ ढेर, ढेर नाहीं लजाए के चाही, समझियो? काहे लजात हियो? बताओ, हम तोहका काव कहेन है? अरे नाही सासू अम्मा, वहमें लजाए के बात नाही है। अपनहू खनवा निकारो, आपन खनवा काहे नाही बहिरियाए हयू? अरे बच्चा, तू खाओ, अबहीं हम खाई लेइत हन, समझियो? अरे आज नाही जानत ही बच्चा, हम जात नाही रहेन है खेतवहिया मा, तब दुनहा मिली दखिनहिया रही, मोटकी रही, दुनहा मिली तोहार मजा लियत रही कि अरे करिया ही उनके पतोहिया, यही के नाता घरा महकी बहिरवा नाय निकर दियत ही, ऐसन वैसन कहि के मजा लिहिन है। अब के जाने, अब होइ सकत है कि आवे तुहका देखे खाती, तब अपन नाय लाली लिपस्टिक चटके लगाए के, ओकरे बाद मा अपने रूमे मा बैठी रहियो, समझियो? और हाँ बच्चा, जब तुहसे पूछिहैं खाना पानी के बारे मा, त कहि दिहो कि हमहीं घर के पूरी काम थाम्हित हन। बूढ़ा हमार खाली सूत के उठत ही, बुरुस मंजन कइ लेत ही, चाय नाश्ता कइके अपन खेतवाही चली जात ही, समझियो? एतना बात कहियो, भुलाइयो ना कि भुलाइ जाई, नहीं त उही में हमार बज्जती होई, बज्जती। ठीक है सासू अम्मा, जैसे कहबा वैसे कहबे, वहमें हम देरी नाई करब कि देरी कइ लेबे। देखा बच्चा, तोहार सास नाई होई, तोहार महतारी होई। अम्मा कहि के हमें बलाओ बच्चा, अम्मा कहि के बलाओ, सासू अम्मा ना कहो। सासू अम्मा कहि दियत हो त हमार पदा घट जाते है बच्चा, हमार पदा घट जाते है। अरे अम्मा, जब तुहैं दुख के बात होती है त हम अबहिया से अम्मा कहब, समझियो? ए कंठाही बूढ़ा, कंठाही बूढ़ा हो। हाँ मोटका दुलहिन, हाँ आवो, आओ बैठो। अरे दादा, हमरे पचन बैठे नाई आयन है, यहाँ आयन है देखे कि तोहार पतोहिया कवन कारबार करत ही। ए मम्मी, मम्मी, ई पचन हमार के लागत ही? अरे बिटिया, जानत नाई हो, ये पचन तुहार जेठान लागत ही, जेठान। लेकिन मम्मी, अबहीं जेठ का महीना शुरुए नाई भई है, तो जेठान कहाँ से आई जइहैं? अरे बउरही भई, तुहका नाई मालूम है, ससुरारी मा जब आई जाते हैं बिटिया, त उनके जेठ जेठान होइ जाते हैं। जवन दुल्हा के बड़ा लड़िका नाई रहते है, वका जेठ बनाई लिहा जाती है, समझियो? और जवन उनके मेहरारू रहती ही, उनका जिठान बनाई लिया जाती है। तो ये तोहार जिठान हुए, जिठान। अरे बाप रे दादा, कहत हई हमरी पतोहिया के पूरा गुण ढंग मालूम है, तो यही नाई जानत ही, हैं? यही नाई जानत ही बपई। ए दुलहिन, तनी ई बतावा कि दलिया बनावे के होत है, तब हमें काव काव मिलावा जाती है? पिसान मिलावा जाती है, गेहूं मिलावा जाती है, चाउर मिलावा जाती है, हरदी मिलावा जाती है, और का मिलावा जाती है दाल बनावे मा? आई हुए हमार टेस्ट परीक्षा लियत हियो। अरे बपई रे दादा, ई त एकदम अल्हड़ गंवार ही। मने बतावा, पिसान गेहूं मिलाए जाती है दाली मा कि मटर के दाल मिलाए जाती है, मटर के दाल, और कहती है पिसान गेहूं मिलाए दियो दाल बनावे मा। बतावा, हरदी नून तेल बतावते नहीं है, गेहूं बतावती है। बहुत तारीफ करत रही हो कंठाही बूढ़ा, बहुत तारीफ करत रही हो अपनी पतोहे के। आज तारीफी तोहार कहाँ चला गवा है? अरे दखिनहा, नाई जानती है, हमार पतोहिया उतना मजाक करत ही, मजाक। पूरा काम करे के आवत है, पूरा घर के काम डील करत ही अकेले। केहू के मदद मा नाई बलावत है कि केहू के मदद मा बलाए दिए, समझियो? अगर तोहरे पचन का ऐसे परीक्षा लिये के है, तो 2 दिन रहि के हमरे घर मा देख लियाओ कि हमार पतोह केतनी काम काजू है। देखा जेठानी लोग, हमार सास हमार महतारी से बढ़ के ही, हमार महतारी से बढ़ि के ही, जे महतारी हमार जनम दिहिन ना, उनसे बढ़ि के सास पायन है। और उनके बारे मा केउ बुराई करबो, तेकरे मुँह मा हम डंडा खोस के खड़ियाइ देबै, समझियो? टेढ़ के टेढ़ हिन और सोझ के सोझ हिन, नहीं तो चुप्पी मारि के हमरे घरा से चली जाओ। देखियो बड़के जीजी, कैसन ठहाका जवाब दिहिस, देखियो। अरे त बुढ़िया जवन नाई ही, अपने पतोह नाई मानत ही वका, बिटिया मानत ही, त बिटियावा अगर महतरिया के बुराई सुनी त वका अच्छा लागी? हैं? चलो भागो यहाँ से, नहीं तब खटिया खड़ी बिस्तरा ग्वाला होइ जाई, समझियो? देखो अम्मा, तुहरे बारे मा अगर केउ कुछ कहिहैं, तेका हम यक्कौ करम बाकी नाई लगाइब। उनके हम पकड़ जबान राखी लगाइ के बस सट से खींच लेबै, समझियो? हाँ बच्चा, अइसने करबा तब जाइ के गाँव मा रहि पइबो, नहीं तो गाँव वाले खोता उजार कइ देहैं, दहिजरी पुतवे भतारी काटिन। यहाँ देखा बनवरिया का, जहाँ जा पाइ जात हैं, उहाँ झुकाइ दियत हैं। अई दहिजरी पुतवा हुआँ झुकि जाती है। ई नाई कही कि हमार महतारी बोली, हमार मेहरारू बोली, एतना ले नाई कहत है।